अवर त नाई कुछ ध्यान में आवत बाय, जतना घर में इनके बहिनी लोगन सर सामान धइले रहनी, कुल आज बहिरवले बाटी अपने बिटिया के देवे खातिर। जरइ के जाए बहिनी लोगन, घिउवा कैसे हम भुलाई गईनी है। रुकि जा बहिनी लोगन, लाई के घिउवा धइले। बनवरिया हमरे पता न कानी कहाँ बाय, टलिया पता न मिलल कि नाई मिलल हमरे बिटिया के लइ जाए खातिर कुछ सामानवा। जब तक बहिनी लोगन हमार तीनों पतोहिया नाई बाटिन, गइली बाटिन कुल घूमे टहरे, तबलिक हम कुल सामान अपने बिटिया के टरकाई देई। रुकि जा हमार बहिनी लोगन, तनी अपने बिटिया के फोनवा लगाई के पूछ लेई, बताई देई है, यह बहिनी देत बाटी, कुछ घटल हो तुह बताई द्या। हेलो, हाँ हमार बहिनी, हाँ हाँ, आज तुह पचैया पठवावत बाटी। हाँ, तोहर भैया लइके जइहें, गयल बाटे टाली खोजे। कुल जतना घर में के बहिनी लोगन रहल गल्ला गुजारी, कुल लोड कराई देत बाटी। हाँ हाँ बहिनी, भुलायल नाई है, कुल मेल का दलिया दिहे बाटी। का करी बहिनी लोगन, बोवले रहनी अपने खेतवा में अपने बिटियावा खातिर, चुप्पे चुप्पे लाए लाए कोठवा पे धइले रहनी है। का हरियर चूड़ी नाई तुहे बसवनहिया? जरइ के जाए बहिनी, हमारो ध्यानवा सुतरि गयल। अनुअन चीज उहे खाए पिए वाला जुटावे लगनी है और ओढ़े पहिने वाला ध्याने नाई आयल। ए बहिनी, तोर भौजइया गइल रहनी बजरिया, खरीद के ली आइल बाटी, वही मन से दई देत बाटी वनहिन वाली। आ लइकवन खातिन बहिनी देखा, ज्यादा कुछ नाई बनावे नाई पवली है, समोसा बनौली, गुलाब जामुन, लड्डू बनवले बाटी, आ अचार देत बाटी, आ घिउ देत बाटी, गुड़ देत बाटी, दाल है, तेल बाय। अच्छा ठीक है बहिनी, रख रख, तनी बनवरिया किहन फोन लगाई दी, बनवरिया कहाँ बा, जल्दी से टलिया लइके आवे। अब बहिनी तोर तीनों भौजइया कंटैनिया नाई बाटिन, अब आ जइहें त कुली लगिहें झगरे। का बहिनी, तोहरे पलंगियो नाई बा? त पहिले बताए होतू, तोहरे मोटकी भौजी वाला पलंगिया लोड कराई देबही टलिया पे, जाई बहिराए लाई। और हाँ, ई हमार रानी, तोहसे एक ठी बहुत जरूरी बात हम कहबे भुलाई गईनी। चौरा वाला जौन डिब्बा बा, वही में 10,000 रुपया धइले बाटी, चौरा में तोपी के लई लिहा। आ गेहुआ में बहिनी 5,000 धइले बाटी, आ दलिया के डिब्बा में 500 रुपया बा। खोज से कुल जगह से निकाल लिहा, नहीं त जनती है बहिनी, बनवरिया कवने मेर बाय, ओके दई देबे न त एको रुपया नाई हजिराई, कुल पी खाई के उड़ाए नाई। का री अम्मा, कुल घर मन से सामान बहिराए दिहे बाटी दीदी के लई जाए खातिर? हाँ, हाँ, हमरे लाला, हमर बाबू, तोहरे दीदी के लई जाए खातिर देखा कुल सामान घर में से बहिराए दिहे बाटी। आ टलिया के का भयल? टलिया वाला नाई आवत बा? आवत है हमारी अम्मा, तनी जनती बाटी अपने गौवा मन के रोडवा खराब बाय, खड़बड़ खड़बड़ करत करत आवत ही बाय टलिया। अवरी अम्मा जौन घर मन से जौन सामान भुलायल भटकल हो निकारी दिए। हमरे दीदी के कौनो चीज के कमी नाई होवे के चाही। हमरे दीदी खातिर कुल सामान घर में से निकाल दे। हमार दीदी त हमार जान परान बाय। का करबा बाबू, तू तो समझल, तू तो जानल, तू तो अपने बहिनिया के साथे खेलल, खायल, हंसल, बोलल बाटा। तोहर बहिनिया केतना संभाल के हका गइली बा, जौन है आजकल के तीनों नानी आइल बाटिन, देखि देखि हमरे बिटिया के जरैनी। आ उहो बनवारी बाबू जानत बाटा हम अपने बिटिया खातिन केतना काट कपट के बावन बेवत लगाई के धइले बाटी। अरे हमार बड़की जिज्जी हो, ई का हो हमार बड़की जिज्जी, ई समनिया अपने घरे में रहती रहली तनी कुल्ले। अरे हमार बड़की जिज्जी, ई कवनिया घरा में रहल हवे कोठा बार जटाड़ा पे, हम लोग नाई देखी पवली। आ ई कुल कहाँ निकरल बाय और कहाँ जात बाय? आई हमार बड़की जिज्जी, बड़ू जाने पता न काहे के अपने माई से बड़ा खुसुर फुसुर करत बाटे। हे अम्मा, खाली एक बोरा गेहूं छोड़ दिहे घरा, आ एक बोरा चावल, आ का होई, कुल दीदी केहन उठाई के दई दिए। अरे हमरे बाबू, जरइ के जाए, हमार दिमागवा जरि जाए। बहिनी का कहले रहनी है कि अम्मा हमें खातिर ने छोटका गैस सिलेंडर दे दिए, घरा में लाए के बिरजतै बाय, निकारी दे बाबू। टलिया आई तुरंत फटाफट ताकि लोड कई के रहे, आ पलंगिया जाई मोटकनवा के निकल ले आई। आ जनता है हमार बाबू, यसो जो ना है बहिनी के ससुई अलग कई देहले, बहुत ही रद्दी बाय बहिनी के ससुई, बहुत ही झगड़ाऊ, बहुत ही हरामी मेहरारू बाय हमरे बहिनी के तनी सांसती करैले। ई तो बहुत नीक है को हमार बड़की जीजी, बिटिया खातिन देखत बाटा भैया बाबू लगन केतना बावन बेवत कइले बा। हमने से रोज चटनिए भात पीस के खिवावैले। हरदम हमने के सुनाई के करे मर्दे का कमाई ली आई, हमने के मर्दा कमाए कमाए देला, तब बहिनी लोगन एको थाह नाई चलते। अवर ते अवर हो हमार बड़की जिज्जी, हाउ जन पूरा मेहनतिया कई के दिना भर चौरा पछोर पछोर डरमवा में भरी भरी धइले रहनी, देखत बाटी वो डरमवा निकल गयल बाय। ताकि एकरे बहिनी की मेहनत न करे के पड़े। बतावा बहिनी लोगन, बुढ़ंची इतनी चालाक है, हमर लोगन तो जानी नाई पवली है, हमर लोगन से गेहूं धवाए पछराए न वले, चाउर पछरवाए बनवाई लेहले। आ आज देखत हो, अवर ई ललकी दखिनैया, हाउ नाई देखती बाटी, छह मेल, सात मेल के दाली बाय, आ हमर लोगन की एक मेल के दाली खाए के नसीब नाई होती। खाली है चटनी भात, चटनी भात। और ते और हो हमार बड़की जीजी, बुढ़ंची कहा कहत रहली है कि तेल कहाँ बा, तेल वही पानी में सब्जी चुराई चुराई खा। हाउ देखत हो कितना बड़ा तेल के गैलन निकरल बा। ए बनवारी बाबू, एतना टाइम होइ गल अबहिन टलिया नाई कुली लइके देखार परन है। ओन्हने नाई आ पउतिन तब लोड होइ के चली जात कुली सामान। रुको हमारी अम्मा, मोटकी भैंसिया के पलंगिया हम निकाल के ली आवत बाटी, त यही कुल सामान खड़ा होई के रखाओ, नहीं त गौवा गड़क मनई उठा ले जइहें कौनो सामान, हमरे दीदी के कम परी जाई। बता हमारी अम्मा, कहाँ उतार के धरी? देखत हो हमार बड़की जीजी, बारू जने बुढ़िया मिलके मारत है, अपन घर फूक देत बाटे, जरी जाई। हमार लोगन ये खइले पियले बगैर तरसी, आ बिटिया एनकर गुलछर्रा मारी। हे हमार बड़की जीजी, ई अनर्थ भइले से रोक लिया हमार बड़की जीजी, नहीं त बुढ़िया कुल उठाई उठाई अपने बिटिया के दई दिए। ई बुढ़िया का बस चला त घरो दुआर उठाई के अपने बिटिया के दई दिए। झिनकुआ पापा, ए झिनकुआ पापा, बौराए उराए गयल है का? हमारी गौनहिया पलंगिया लइके कहाँ जात बाटा? नाई मोटकनवा तोरे लौकत बा, जात बाटी अपने दीदी के, हमरे दीदी के नाई पलंगिया बाय, हमरे दीदी के लइकवा मूती मूती तोरी नौने पलंगिया, त कहना है भैया हमें खातिर पलंग दई दिहा, त हम का करी, तोर वाली पलंगिया लइके जात बाटी। अगर झिनकुआ का पापा तोहार दौ सोझ होए, अगर ये अपन इज्जत पानी चाहा, त सन्न मार के हमार पलंगिया उतार दिहा अपने मुड़वा पर से, नहीं तो वह जान लिहा आज झिनकुआ का पापा। का रे बुढ़ंचिया, कैसे आज तोरे घरा में अनवन चीज होई गयल? ई कुल कहाँ से तोरे घरे मन से त निकरल बा कि विदेश से मंगाई लहली इतने जल्दी अपनी बिटिया के पठावे खातिर? सोचली कि हमार तीनों पतोहिया नाई बाटिन, त इधर हमें अपन खेल ले खेला। अरे हमार बड़की जिज्जी, का मजाल है कि हमनन के रहते पे बुढ़ंची अपने बिटिया के हनी एक सामान पठवाए पावे? सहिया कहत हउ हमार दखिनहो जीजी, बड़की जीजी, यहाँ से एक सामान नाई घुस के देवल जाई। ए देख ल्या, इतना दुख काटी काटी हमने अपन जिंदगी बितावली, इनका बिटिया अयासी में बिताई। अपने बिटिया के मारे देख ल्या बहिनी लोगन, है बुढ़ंची बा, हमने के खाली चटनिए भात, चटनिए भात, नाई देखत हउ हमने के कोमल कोमल चेहरवा मुरझाई के कैसन होई गयल बा। कोहो भतार काटिउ ले ले, तोहर लोगन के डेरी के मारे अबे अनौनी पठौनी अपने बिटिया के नहीं पठाई, पर पचई नहीं पठाई। जब तोहर लोगन के राज आई भतार काटो ले ले, त हमरे बिटिया के नाई कुछ दिहा। आज जब तक हमरे बिटिया बाय, और जब तक बिटिया के महतारी बाय, तब तक भतार काटिउ ले ले देवे लेवे दिया। खुद ही न करे बाद हमारी बिटिया एक एक सामान खातिन तरस कलपी जाई, तन्हे नाई देवे मन के बाटू मेहरारू। कैसे रे बुढ़ंची, कैसे देवे दे, कैसे देवे दे तोके बुढ़ंची? हमने के जियरा नाई ते तरसावती कलपावती बाटी, आखिर त हमनहो केहू ते बिटिया वे बहिन बाटी। तब हमार बनवारी बेटउआ कहत रहनी है, जल्दी से टलिया मंगावा, इन्हने दलिदरैनिया नहीं आ पावे, नहीं ते बगर कर कच के नाई जाए दी है। त हाँ भतार काटिउ ले ले, आज गोली चली जाई, तोहर लोगन के गोली मार देब अगर बीचे में बोलबू तो, अगर हमरे बिटिया के सामान नाई जाए देबू तो। ए मोटकनवा, देखो हमारी अम्मा जवन करती बा, आ तवन कराई दे। ए ललकी दखिनहिया, जहाँ बाटा तनहो सन्न मार के परल रहा, हमरे अम्मा के बीचे में नहीं बोला। हमरे एक ठे नौकरे के बहिनी बा, त नाई जाई हमरे बहिन के पचई। ए बारू जने, बताई देत बाटी, अगर यहाँ से खरुका सामान डोलल ने, त हमन के लहास पर से जाई, तीनों जन के। अरे बुढ़ंची, त हमने से काहे कुल कमवा चोरी करेली, काहे चुप्पे चुप्पे वही बिटिया के कुल उठाए उठाए देली? हमने का गहना गुरिया उठाए उठाए पर वही बिटिया के देना उले, ओकरे लाज लियाज नाई लगल, रानी मोरी के भौजाई गहना लइके हजम कैना वाले। चुप रहा ललकी, चुप रहा ललकी दखिनहिया, शांत होई जा। जब तक ई बुढ़ंची जियती बा ना, तब तक बुढ़ंची भुजाई रे, बुढ़ंची के बिटिया भुजाई ले, नहीं तो ओकर बिटिया खुद ही नहीं दरवाजे एक गिलासा लोटा पानी नाई पाई। अबहिन हमार बड़की जीजी उ पानी पावे लायक काम करती बा, कुल भौजाइन का सामान उठवाई के अपने ससुरे मंगाई लेती बा। यहाँ तक बहिनी लोगन पलंगिया हम एक नंदिया उठा लई जाती बाटी हमने न कहे। चुप रहा भतरन काटी, चुप रहा, काहे तन्हने जब पर पचई पठवे के रही त बवाल करे लिया। हम रोज रोज अपने बिटिया के पठाए पाईला, यह पचई न होत त कहाँ जाए पावत हमरे बिटिया के सर सामान। और हाँ, जनो दिना बजरिया से चूड़िया खरीद के ले आ लहला है, ले आ दे, हमार बिटिया मंगले बाय कि अम्मा हरी हरी चूड़ी पठवाई दी है। का रे बुढ़ंचिया, तोरे बिटिया के पहिने के मना कराला, आ हमने के नाई पहिने ओढ़े के मना करत? कैसे कैसे हमने ले आल बाटी, हमने है जानब, नाई देब बूढ़ा, का करबू हमने के? आज जान लिया बूढ़ा, मुड़ महलो के झगड़ा होई जाई, नहीं कुल सामान जैसे घर में से निकाल के बाहरे ले आइल बाटू, वैसे घर में ले जाई भीतर आया। नाई भीतर आबे रे, चाहे जौन होइ जाए, अब तन्हे तीनों के गोली से दागे के पड़ जाई, दाग देबे, लेकिन तो कुल सामान अपने बिटिया के पठाई के रहबे। हाँ अम्मा, हम तो तोरे साथे हइये बाटी, हई मोटकनवा भैंसिया। हाँ, जाए वहीं रहे वन्हे नुआरे। लागत बाय बुढ़िया, तोर जीवन रेखा पूर होई चुकली बाय, अब यही तक तोर जीवन रेखा रहल है। आज तो परलोक सिधार जाबी, अगर यहाँ से एक सामान उठाई के अपने बिटिया के दई देबी तो। ए हमार तीनों नानी लोगन, शांति नाई बनाई सकतू? चली जाई हमरे बहिनिया के इतना सामानवा त का होई जाई? तोहर लोगन का नानी मानी मरि जइहैं? ए छिनकुआ का पप्पा, तोहार वही बहिनिया माई मरि जाए। हाँ, वही बहिनिया माई के लइके भूजी ना आवत बाटा हमें। भूजी लिया, जब बुढ़ापा ना तब अइबा तब बताइब, तब बताइब कैसे भुजले रहला हमें। चला ललकी दखिनैया, उठाई के कुली सर सामान घर में भितरावा, दिही बुढ़ंची का बिगाड़ी पवैले। अगर बुढ़ंची कुछ बोली है, धाने के नहीं उठा उठा पटक देवल जाई। ठीक है हमार बड़की जिज्जी, चला या साँझे के बनाई के खाए जाई खूब बढ़िया से। कहियो पेट हमर लोगन का नाई बहिनी दीदी लोगन भरत बाई, केतना पेट भरी चटनी भाते से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।